मुझे दिल की बीमारी है। प्रेमचंदवा। हाँ भैया। गनवे गावत रहबे, का और कुछ करबे? भैया, हमार बहुत मन करता है आजकल, एक मारा गावत है, भूख लगी है। का मेहरारू कहे तो का? हाँ भैया, बड़ा मन करता है। हाँ। आज गावे देते भैया। ए, कौने खुशी में? भैया, आज बड़ा मन करता है। चली न का घरा? नहीं भैया, खाना खाए चला। हाँ। हाँ, एकदम तो ये क्या है यार? नहीं भैया, चला। अरे है। तो मारे रहा यार, तू तो गनवे घरे पहुँच गया, तबो गनवा तू गावत रहा थे। अरे भैया। हाँ। इतना काहे गरमात है आज? ए, घरे पहुँच के तोका ना पता है, घरे पहुँच के तो गाना गाओगे? चला भौजी, हम बनाया है, भौजी खातिर खाना खाए ले। हाँ। चला। चला। बहुत गरमात है भैया। का हो छोटका, का बनावा जाई आज? बनावा जौन बनावे के बनत तो बा। आगी नाई बरत है, का बने? का बताई, हमार मन से धुआ दिनम कैसे रहत है, रतियम कैसे रहत, हमरा कुछ समझिन नाई आवत। का छोटकी, तोर मन से धुआ कैसे रहत है? अरे दीदी, पूछबे जिन करा, हमार तो एकदम पूरा बकलोल, हमार नसीबिये फूट गई बा। काहे के? अरे कुछ समझा दी, दिन भर घूमत रहा था, रतिया कैसे लागत है जैसे एकदम पूरा पगलाई है। हाँ। हे दीदी, जौन ललउआ कलउआ आवत ही, नहीं पटावा जाई का? अइसन करत है छोटकी, पहिले तई पटाई ले, फिर जब तू पटाई ले, तो हमहू बताओ, हमहू पट जाबे। ऐसे कुछ होता ही नहीं है, वो नहीं न होई चली पटाई। जब ओधनो से कुछ न होई, तब का करबे? बोला जिन, उन्हें सही है, हम देखे तब और हेरा लगबो। हम तो चलता ही उहे ललउआ के पटावे जाए। ललउआ तो हमका तनिको अच्छा ना हमका नीक लागत दीदी, आज आवे, आज हम बात करी। तब लाइन में भैया से जिन बताओ। तब पिछवाड़वा झाँकत रहू का एक दिन है? हम तो चलते ललउआ के पटावे, बताओ जिन, लेकिन केहू से दीदी। अच्छा, तू ललउआ जब पटाए ली ना, तो बताओ, कलउआ के हमहू इशारा करबै। ठीक है, हम तो चला ही करा जाए, इनका दुनू जने पगले खाऊ हर एक जाए ना। चला ठीक है, ज्यादा जिन बोला, नहीं कतहूँ आए हो, सुना तो ना, तो बवाल हो जाए। चुप रहा भाई। चुप्पे से काम करे के है, जौन करे के है। अबे कलउआ, अबे। ई साले हरिचंद्र, प्रेमचंद्र, बड़ी मस्त है। एक नंबर भाई। जी तोका खिलइनो देत रही भाई। का बात है? झूठ ना बोले, हाँ, हम देखे रहे। देखे रहे का? हाँ, लेकिन हमका यार उहे जमत हो वाली। छोटकई जौन मोटकी है। का बात है? बहुत जमत। अरे यार, बहुत जमत है। भाई यार, वो हमका जमत है यार। चल ठीक। पंथी नहीं करा यार। चल ठीक है, तै ले ले। ले ली? एक हम कह लेते हैं। ना सारे ऐसे पागल आगल हैं, सारे दिन भर घूमत ही नहीं, बाल नहीं करते। कहाँ देखा, हमें गाड़ी लेके घूमत रहा फिर। चल बे। चल, कौनो को उठावेगा ना एकदम। छोटकी हमारी देवर है। छोटकी कहीं ले लेना। चल, ले ले छोटकी पैसा रे। हे छोटकी? हाँ दीदी। हमरे बोकरिया धुआं मुआं परत जाए, क्या कम दुबरान जात बा। हम तो लागत बा, देखत तो इन्हन तीनों ऐसे होत जात है। या का तै नौरी है, लड़िए उड़िए भगवान से एक रच के। हे दीदी, आज दीदी से ललउआ कलउआ नाई देखाते ने। तू तो एकदम दीवानी हो गई है, का हाँ दीदी, हम काला उन्हन निकला खात रहे, देखाबे नाई भएन। हमरा वाली बा बे बा। बात करी, या देख, देख, सारे हमरा बाटा है। हाँ बे, हाँ, वाली मिठाई दिया ना। का बात करी, देख, छोटकी है ना? हाँ, जमा दबाई। या, ये गाल। ओकरे चक्कर में पड़ा हमारा। का बात करी? ओकरे चक्कर में पड़ा। चल, ते मोटकी ले जा, हम पतरकी ले लेते हैं। ले ले, काम कर, मार बात सुन, प्रेम चंदवा, हरि चंदवा बाटे ना। हाँ, बतियावा जाए। बतलावा जाए। भौजी, बतिया वैसे बहुत मजा आए। का है भौजी? ए, ऐसे भौजी तोका सबके अकेले देखे, हम कहे चली, हम सब ऐसे अकेले खाली रहे, हमका सबके पूछबे ना कर, हम कहे चली भौजी अरे साथ थोड़ा टाइम बिता ले। तोका सबके पूछबे ना करब? बताओ कुछ अपने बारे में। होतन तो काहे बतिये रही ऐसे? सब है तो सब ऐसे बेड़वा ना टहरत रहत का भैया? ए यार भौजी, बेड़वन की ना फालतू रही थी, हम सब बेवड़ा ना हुई, खाली रही थी, काम धंधा ना आया, माई बाप भगा दे हैं सब। अगर कलुआ से शांत रहो, अगर भौजी कौनो हो सेट करा देती, एक आध के हमारो सब दिन सुधर जाता है। बस, बस भौजी, बस एक ही बस। सुना पहिले, तोहका सब सेट कराई दे, मगर बताया जी। ए, केहू से ना बताओ भौजी, केहू से ना बताओ, हमार काम होता है, ललुआ कलुआ। खराब है। ऐसे करा, हमरे छोटकी के ही पटाई लेता ना। अरे बाप रे भौजी। बन गयो कलुआ तोर काम, तोर काम होइ गया। एकदम, एकदम खुश। मगर एक बात है भैया हरे, मगर तू सब पटाए तो हाँ, मगर हमका बताया जी। यार, हमार मन से धोत हमका मरबो करे, देवरबो मारे, त कुचरी गई हैं। अरे एक काम करा, सुना हमार, ए रुक जा कलुआ। जी हो। कलुआ के इनकर जोड़ी जब लगाई दे रहा, हमरो लगाए ला ना अपने साथे, दोनों जने साथ में रहा। अरे भैया का हमार रोवा रोवा खड़ा हो जात बा। रोवा रोवा कुछ ना रोवा रोवा खड़ा हो जात बा। हाँ। उन्हन पागल हैं दुन्नो भाई। और का, उन्हन अब पागल हो चाहे सरेक हो भैया, चली तोहसे हम पट जाई, आ वो पागल है हमार काम देता। हमेशा वहीं पी के रोडिया बौड़ाता है, कुछ नौकरी चाकरी थोड़ी करती, बाहरो पता नहीं। अरे, अरे, पूरे गाँव के चंदवा का जाने उन्हन, उन्हन पता ही ना अरे चले। अरे, हमरे बड़ा शरम लागत बा। काहे शर्मात क्या भौजी? बताओ। भाई, कोनो कमी है का? बतावा, मस्त। का हो, कमी है? देखा, का कमी है, बतावा। एकदम कोहड़ा जैसा चश्मा गोल लगाए का कमी है? देखा। का देखा चश्मा? ना। एक चीज कमी बा। का? कही कि ना कही? कही दे, कही दे भौजी। चला जाए दे, पट जावे तब कहबे। पट गए, पट गए, जान ला, रख ले, पट गए। रख ले, हमका रखबू? जान ला। हमार से पूरा खर्चा उठाउबे? अरे पूरा खर्चा रात दिन दोपहर एक कइ दे। लाला, एक बात बता दी, लाला, लाला, करोड़पति है। हाँ। पैसा कमी ना अगर हमरे सब मन से जो पता ना चले क्या? पता। ऐसे न करा भैया, दुनों जने नहीं पटाई देता। जाने, यहर वहर हमहू साथ दे देते। गद्दारी ना करी ना, एक जने, एक जने। एक भाई के एक जने। देख, ये चला गया। पट जा हमसे भौजी, तोहरो काम हो जाए, हमरो एनहो के। यार भैया, चलता घरे, भूख लगा, खाना खाए ले, दिन भर कमवा करावत रहा है। लगा, देखा था मकाई सब खाई जाता, तोका नाहीं पता है सब यार। अरे भैया, भूख लगी। यार, ललगुआ कलगुआ है का यार अपने दुआरवा? अरे भैया, हाँ? इतने सारे का करता है यहाँ? चला, देखा जाए तो। अबे भाग चलते तब हमरे सब साथे। हाँ? भाग चला, हमरे सब साथे बहुत खुश रहबू। पक्का है, एक नंबर के जान लग खुश रहबू तो सुबह जान लग, जिंदगी बच जाए तोहार सबके। ललऊ कलऊ तोहरे दू जने के ऊपर कैसे विश्वास करी कि तू हमें खुश रखबा? विश्वास करा, इंगसी सबसे हाथ मारा, लिया जाए, मान ला चार दिन बाद लिया जाए, छोड़ दे, तब का करबू? का करब हम सब? नैहरई खोब, नौहरई खोब। दो ताली, इज्जत का, दा ताली, दा हाथ मारा। हाँ? मारा हाथ, एकर मतलब तू खुश ना रख पाउबे। तोका भरोसा ही ना है हमरे सबके ऊपर, प्यार का करबू? तो तोहार तुरंत हाथ दे ले रहा ना। रख। ठीक से है ना? अच्छा, सात जनन के जोड़ी बन गया है। आप कहो थे दोबारा। ऐसे अलग ना कह सके। आजे तैयारी बनाए ले रात में। हाँ। अरे चंदवा, प्रेम चंदवा जाल ना पावे। केहू पता ही नहीं चले, केहू पता ही नहीं चले, टेंशन का है। पहले इनका लग जाए, इनके पीछे हम आऊ भाई। लग आए बे जरूर। हाँ, अरे ठीक गोवा में चले हुए, मजा ले हुए एकदम। भौजी मिलेंगे हम। अरे, ये हाथ रखो, का करे हैं यार? अरे भैया, इन्हें लागत है ललगुआ कलगुआ से ना जन्मों जन्मों को रिश्ता फिक्स करती हैं का? नहीं। चला देखा जाए। करे, ये तो उन्होंने का करते हैं? हाँ? देखा था, हम सब अट्टा पटारी खेलत ही। अरे, ये कौन अट्टा पटारी खेलत रहे तुम? जान के रहता, मैं नहीं खेला रहे क्या? हाँ, ना, हम तो नहीं खेले रहे। बिल्कुल ना जन के? नहीं। अट्टा पटारी आई है, बहुत ज्यादा ना लेवा कर। अरे, अरे यार, तू है कि? अरे भैया, ना जनता तू। हाँ। ये ललउआ कलउआ है नन्हे। अरे नहीं है। नन्हे आँख मारत रहे ना। अरे यार। हम तोसे देख मारा बताए ना भैया। लागत है जन्म जन्म कसम खाए हैं। अरे, हमका ते भेज देबे मकाई के खेते में, तो उन्हन हियाँ आए की करत है तैं? कई बाल लइके आए दे है। हाँ, बाल तो सब खाए गया, हमका भेज के तू सब हियाँ अट्टा पटारी खेलत है। और का अट्टा पटारी खेलबे करे, तो हमका भेज दे है, खेते में जाओ, वहाँ परेशान हुआ। बकलोल मनई साथे हमका लुकुल रच के ना जमत। तबे तो है कि अब मार संग मनसेधू है। हाँ। तबे गलत जगह पंगा मार देता हम। तू लागत है तो हमका जमा देकर रखिए। उठ। चल, उठ। सब देखा थे, जौन तू ललऊ कलऊ के चक्कर में पड़ी यार, तू सब ना, सब पता है। चल, पहले घरे तोका हम बतावत है, चल। चला।